हेलो, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव दोस्तों। तो हम आनंद सागर। तो दोस्तों, आज एक नए वीडियो की तलाश में हम सब फिर निकल चुके हैं। तो देखिए दोस्तों, हम सब आ चुके हैं वीडियो शूट करने। चंदे भैया। अभी हम बन रहे दादा, तो अभी जैसे दादा बन जाएंगे तब फिर वादा करेंगे। और ये रहे हमारे पंकज भाई। तो दोस्तों, वीडियो में बने रहें, आगे का सीन दिखाएंगे आप सबको जरूर। तो दोस्तों, गुरु कर रहे हैं मेकअप, देखिए बुढ़ापा का रोल कर रहे हैं। तो हेलो गाइस, देखिए हम तैयार हो रहे हैं भैया। आज बनेंगे भैया दादा, और किसी को ना किसी को मारेंगे जरूर। तो दोस्तों, हम सब तैयार हो चुके हैं, तो वीडियो शूट करने जा रहे हैं। तो देखिए, गुरु को देखिए। हाँ, ठीक बा। हेलो भाई लोग, तो भैया देखा, हम बुढ़ापा बन गया है, अब हम चलते हैं शूट करे। तो आप सब भैया ब्लॉग कैसन लगा जरूर बताया, और प्यार मोहब्बत देवा करा भैया, आनंद सागर ऑफिशियल के यूट्यूब चैनल के सपोर्ट करे, बहुत अच्छा लगता है। और ऐसे ही प्यार देत रहब त गर्दा गर्दा होए। हाँ। बहुत बहुत धन्यवाद भाई लोग। लठिया से रेल दे बुढ़वा, जान ले। बहुत बहुत धन्यवाद भाई लोग, वीडियो को लाइक करें, शेयर करें। और भाई साहब, रोज रोज नया वीडियो और कुछ नए अंदाज में आए भाई साहब। आप सब वीडियो को लखत जा और फुल एंजॉय लीजिए भाई साहब।